जौना चाहे बनावे न खाना, जौन सतावे के खो गइले मौका, जौन सतावे के खो गइले मौका। गोरिया देले गजोधर के धोखा। ससुरारी धना तना तहार ख्याल रखत है, और नाहीं तो ना तुम्हें बेच बाच के तो दारू पी ले होई। चला, घमौनी करा घामे मा, चलत है। हेलो गुरुजी। हाँ, एकदम टन टन बाटे। हाँ, जुकाम बुखार बाटे, ठीक हो जाबे। और बताओ गुरुजी। हाँ, तो काहे मारत ह बाबू? अबहीं साइकिल साफ करके जात है, अबहीं से बैठ गया। अगर साइकिल रिम टूट जाए, तहार बाप बनोइहैं? ले जाए, नहीं दुल्हन होइगा, जाए बिस्तर पे लेके सवाई लियो। कुछ ना बाबू, जबान फिसल गया है। अपन जबान संभाल के रखा, और ना जौन कोहड़ा खोपड़ी ले है, मार दे फाट फूट जाई, हरामखोर कहीं के। यार राम भाई। हाँ भैया। यार जलेबी भाई से मिले बहुत दिन होइगा। परसों उनके गाँव बराती गा रहे, देखे में बड़े चमकत रहिन बहुत। अरे सब चमकबे करिए ना, काहे रोज क्रीम पाउडर देके सही बात भाई। हाँ, जाबे है मिले। तो जावा मिली आवा, उनके पीछे इतना खर्चा बर्चा करत है। अरे, थोड़ी समस्या बा यार। कौन समस्या बा? साइकिल ना है। पता लिखा मरिया। ये तो समस्या हल होई गए। नजरिया तो है। गजोधर के पूत आवत हैं। तब कौन टेंशन? राम भाई, शाम भाई। मारत है कि हाल चाल पूछत है? अरे खड़ा है तो चाप देन। ई बात बा। चुप, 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 हम बताओ भाई। तू ही बताओ, अच्छा। अरे कौन बात बा? ए भैया, जौन दिन लड़किया खड़ी रही रोडवा पर, जिका तू अँखिया मारे रहो, का तुसे प्यार होइगा। हमसे? हमसे प्यार होइगा? यार, सही में भैया? हमसे? कसम से? भैया, सही में, अरे बापा रे बापा, कसम से भैया, सही, फिर बताओ। भैया, तू का मिले का बुलावत बा? अरे भैया, फिर भैया, फिर का? फिर इनसे पूछ लिया। साइकिल ना है ना यार। अरे यार, हमें रहता है साइकिल एक टन। हाँ, रुको, अब्बे लेके आई था। पर कसम से हमसे प्यार होइगा यार। सही भैया, सही। अरे भैया, 50-50 बार फोन करे से मिले का तुझसे। अरे कसम से भैया। हाँ। रुको, फिर अब्बे जाए तो साइकिल लेके आई था। रुका रहो, कहूँ जाए ना। जा भैया। यार, साइकिल लेके आइए भैया, कसम से। मनचाहा प्यार पाने के लिए संपर्क करें, मनचाहा प्यार। अरे सूरजमुखी कहाँ हो? तू तो हमार दिल जख्म के ताजा कर दो। भैया बस सोहाल पुल के नीचे, मोबाइल नंबर 998445। अरे बाबू, संडे चला जाए घूमे। घूम आवा, तोहके के रोके बा, घूमा टहरा। सोहाल बड़ी दूर है, पैदल कैसे जाए बाबू? एरोप्लेन बुक कर दी, पैदल जा। का बाबू, अपन साइकिल दे दो, चला जाए। अरे बाबू, रह दिया, पैदल चले, कहाँ कितनी दूर बा, 1 किलोमीटर तो बा। I love you Babu, I love you to बाबू। का बा हो? कुछ ना बाबू यार, घोड़त रे मंटा गोली है साथ निकाले रे, डराई गई, चला। चला रहा है, फिर हम सोचे नंबर वंबर दबा दे, बतियावा, बतियावा। कौन यार भैया दबा दे यार? हाँ भैया। सोचे न रात में घूम फिर के नंबर दे के रात में बतियावा। सही यार, हमसे तो प्यार कर दिया, सही में। हाँ, सही में। ठीक प्यार कर दिया यार। हाँ। तुमसे हंडा भर के प्यार करा था। कहाँ से बता सुन रहा है यार? हाँ भैया। रुको, यही बता, बस साइकिल लेके आया, रुको। सोचे रहन चटनी पीस के खाबे, लेकिन हमरे गाँव में मनई चाचा धनिया दे दा, चाचा लहसुन दे दा, चाचा ई दे दा। का हुआ बे? हमें बुखार धरे बा, खांसी आवत बा, हैजा पैजा सब धरे बा, सब बीमारी धरे बा। सब तो समझ में आवत बा, लेकिन बेटवा, ई खांसी तोहरे आवत बा, ई समझ में ना आवत बा। बस, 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 बस करा, बस करा। बप्पा, सबके जानते हो, कुकुर खसिया होता है, मेरे पिलाई खसिया भाई का। पिलाई खसिया, ये कौन खसिया यार? अब तो हम सुने बना रहे हैं खांसी। चला ठीक बा, कोनो बात ना, जा दवाई वाई ले आओ फिर। बाबू, अपन पैदल जाई, साइकिल ले लीजिए तो। साइकिल, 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 साइकिल तो ना यहाँ का जो है। चल ठीक बा, नीम के पाती पीस के पिया दे, ठीक हो जाए। नहीं बाबू, हम एकदम ठीक है, देखो या, या। तू जाता। अरे बाबू। गजोधर से पंगा, दिमाग लायक साइकिल ले। का हो भैया, बहुत उदास हो? यार, का करी, देखो, आज जलेबी बैठ मिल पाए कि नहीं? गजोधर के बेटा नंबर के लालच दे, हम साइकिल लेके आई हैं जरूर, वो चाहे मांग के लाओ, चाहे जैसे लेके आओ, साइकिल लेके अइहैं जरूर। का हो साइकिलिया? यार, इतना बहाना बहाना तब्बो बाबू साइकिल नहीं दे। मार बहाना बहाना एकदम अकच्छ है, तब्बो साइकिल नहीं दे यार। ब्याह ब्याह करत रहे, सोचेन ब्याह करा दिया। सही में? वो हमसे ब्याह करे यार? हाँ भैया, तुमसे ब्याह करे। आओ यार। हाँ, तुमसे ब्याह करे, वो लड़किया कहत रही। तब तो होए। यार, अब्बे साइकिल लेके आता, रुको। हाँ, जा लेके आवा। तू कुछ ना ला पाबू। अरे, यहाँ तक गोली मार दे, गोली। साइकिल ना लेके पाओ। चुराए साइकिल लेके, अब चुराए। का? चुराए के। चुराए के, वो चुराए के। यार, ले तो चलता हूँ, पर हमें ये ना समझ में आवत बा, ओके घर बा फैजाबाद, तो भाई ले जाता हूँ मिल्कीपुर। अरे, पहले फैजाबाद में रहत है, पर मिल्कीपुर में घर बनवा के रहत है। अच्छा, मालदार पार्टी बा। हाँ। चलाओ। नंबर तू लेबा, ब्याह तू करबा, घोड़ी तू चढ़बा, मजा तू मरबा, हम काहे साइकिल चलाई? और का, साइकिल हम काहे चलाई? ब्याह तो आवे, मजा तू मरबा, पापा, पापा कहाँ के धार है कहीं? अरे, ये पापा कहीं है यार। जाओ, रुको, फिर नंबर हम ले चलेंगे। चलो, बैठो। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। गोरिया मारा नजरिया ना, उमिरिया कमसिन बा हो, उमिरिया कमसिन। अरे, ई तो पंचर होइ गए भैया। अब का हुए यार? यार, अब तो पंचर होइ गए। लाओ, 10-10 रुपया खरीद दियो, हम लेके आई। मतलब बनवाई साइकिल यार। यार, हमका जावे खाद छोड़े। हम जाई तहन डाई लावे। यार, ऐसा तो बड़ा मेघ चुरा देन हमें। यार, अब तो पंचर होइ गए, अब हमारे पास पैसो नहीं बा। यार, का करी अब यार? अरे यार, बाबू सोता, चल चुप्पे ले जा। जाई खेते घूम आई। बेटवा। हाँ बाबू। Your problem is my problem, my problem is your problem. पहले ही बताओ, तू साइकिल कैसे पंचर बा? साइकिल पूछो ना। बात सही बा, लेकिन यार, ये साइकिल हमसे रिसियाई है। क्यों रे? काम भैया तो बनवा ला। आ जरता कढ़ाई तेल डाला राजाऊ, आवा मछरी। साइकिल लाइन कहाँ खड़ी करी? हम भाई छाँव खड़ी करी। और साइकिल कैसे गिरा दिया, हाँ? अरे बाबू, राजा, ये, ये, ये।